सुंघाव रे सुखिया जल्दी से, बनवारी सुंघाव चप्पलवा सारी जल्दी। अरे नाही, नाही रे, सारे सुखिया बहुत मारा, सारे चप्पलवा सुंघाइस ना। सुखिया सुंघा सारे जल्दी। लिया बनवारी भइया सूंघा। अरे सारे सुखिया हटा, अरे सारे मरी जाब। अरे मरी माई, अरे हटा रे सारे सुखिया, नाही तो बहुत मारा सारे। अरे। बस बनवारी बेटवा, थोड़ी का सूंघ लिया, पर मिर्गिया सही हो जाए। अरे मरी माई हो, बचावा गाँव वाले। अरे सारे इन्हन पगलाई गा हैं। अरे सारे बुढ़वा, छोड़ हमें। लागत बा मिर्गिया सही होत बा हो। तो ट्रेलर रहा भइया, पूरा मजा तो आगे बा भइया, लेकिन उससे पहिले भइया जे चैनल पर हमरे नवा हुआ भाई, चैनल हमारी ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो नीचे भइया देख लिया जा, ऐसे लाल लाल भइया लिखा हुआ है सब्सक्राइब, अका दबा के भइया करिया कर दिया जाया। जब करिया हो जाए भइया तो ऐसे भइया ऊपर वाली घंटी दबा दिया जाए। और जब भइया अरे पहिले से सब्सक्राइब किया है भइया तो आप सबका भइया बहुत बहुत धन्यवाद। अब भइया डेली 7:30 बजे रात में आप सभी के बीच में बनवारी काका कॉमेडी शो आएगा। हाँ भइया, बनवारी काका के धमाकेदार कॉमेडी अब हर रोज रात में 7:30 बजे जरूर देखा जाया। अब भइया वीडियो पूरा देखा करा, तब भाई पूरा मजा पउब्या। हाँ। अरे करत कमाई हम गइलन बुढ़ाई, हे भइया हो हम केतना कमाई, केतना कमाई हो केतना कमाई, हे भइया हो हम केतना कमाई। एक्कै कुर्ता पहिरे होइगा महीना, धान गोहूँ दाल भइया कुछहू बचाना, जेतना हम खाई थी पूरा महीना, अरे वतना भइया मोटकी खाई जात एक्कै दिन मा। अरे बतावत है भइया, कुछु बची ना जात घरे में। जवन खेती बारी भाई आवत है, सब ही मोटकी जवन बा रे भाई, कुल एक्कै महीने में सफा चट कइ दियत है। अरे मेहरारू नाई भइया हाथी आई, ए भइया हो हम केतना कमाई, करत कमाई हम गइलन बुढ़ाई, ए भइया हो हम केतना कमाई। अरे आइ गया जीजा, ये आज तो बड़ा खुश देखात ह जीजा, मार गौनई उनई गावत हो। अरे सढ़वाइन का गौनई गावत है, बस आपन मरम बतावत है भइया लोगन से। भगवान हमरे बस मा खुशी लिखे नाय है, का खुश रहे। अरे का बात है जीजा, काहे इतना सीरियस है? अरे सढ़वाइन, सीरियस तो हमार पूरा जिंदगी जाना होइ गए बा। जब से मटकी से बियाह कई के आए ही, तब से हमरे जिंदगी में सुकून नहीं ना। ए भगवानो पता नाहीं कौने जनम के बदला लिहिन कि हमरे कुंडली में राहु के नानी भेज दिहिन। पूरी जिंदगी जान लिया रेगा होइ गए। अरे जीजा, ज्यादा टेंशन ना लिया। हाँ, कौन दिक्कत बा? इतना नीक मेहरारू पाए हैं, हमार दीदी इतना सुंदर ये है। हाँ, बड़ी सुंदर ये है तहार दीदी। हथिया सुंदरी बा। अरे, उ हाथी या हाथी, डायनासोर के बच्चा, सुंदर नहीं ना, उ इतना खतरनाक प्राणी बा। सब डायनासोर के अंडा बच्चा सब विलुप्त होइ गए, पता नहीं कहाँ से मटकी छूट गए। अरे जीजा, धीरे धीरे बोला, नहीं तो दीदी सुन लेइहैं तो तहार जान लिया। अरे सढ़वाइन, तुहूँ झूठे डरवावती है हमें। जा तनी एक लोटा पानी लगा तो। सुबेरे से धाने पानी लगावत लगावत, सींचत सींचत खेत हालत खराब होइ गए। लावा तो सढ़वाइन जल्दी एक लोटा पनिया। अरे जीजा, केतना पियासा होइगा हा। हाँ, खेतवा सींचत रहा तो वही से पी नहीं पाए पनिया। अरे बोरिंग से नहीं लगवाए रहे ना सढ़वाइन, बोरिंग वाला पानी ना रहा, वो नदिया के पानी रहा, नदिया में से ले ले पंपिंग सेट फिट करे रहे, वहीं चलावत रहे। हाँ, बोरिंग नहीं रही ना, पी लीत ना। अच्छा, रुका, रुका, लावत है जीजा पनिया। हाँ, सढ़वाइन जल्दी से जा लेके आओ तो, बहुत तेज प्यास लाग बा। कहो भइया, इतना देर होइ गया हो, वहीं एक लोटा पानी ना लाए हमार सढ़वाइनिया। काव करे लागी? अरे सढ़वाइन, ए सढ़वाइन। हाँ जीजा, आ गए, बस 1 मिनट, 1 मिनट। अरे सढ़वाइन, कितना देर लागत बा एक लोटा पानी लाए? हमें तो डाउट होत बा भाई, पनिया में सल्फास के गोली वोली त ना मिलावत बा। हाँ भइया, यही शायद केहू के ऊपर भरोसा करे लायक नाई न जान लिया। हाँ भइया, धन दौलत रुपया पैसा के पीछे ये शायद काव से का होइ जात भाई। रोजे पेपरवा में यार कौनो न कौनो कांड जरूर निकलत है। इतनी मेहनत कई के भाई, खून पसीना से कमाई से इतना बढ़िया घर बनवाए है यार। हाँ, सार कौनो हमें जहर वहर दई के मार डरावे और लाई लिए कुल यार। ये जीजा, लिया पनिया। अरे सढ़वाइन, कितना देर लगा दी एक लोटा पानी लावे में? अरे जीजा, वो नलकवा नाहीं चलत रहा सही से। इतना नीक नलका बा हमारा, कहत यार नलकवा नहीं सही बा। एक के हत्थन तो पूरा एक लोटा भर जात है। कैसा तू कहत या कि हमार नलकवा खराब बा? अरे जीजा, वो सब छोड़ा, लिया पनिया पिया। को सढ़वाइन, एमा कुछ मिलाए उलाए तो नहीं हो? अरे जीजा, पनिया में का मिलाए दिए हम? मतलब कि कोनो वस चीज ना मिलाए हैं? अरे नाही जीजा, भाई नलकवा से ताजा भर के लावत है, कुछ मिलाई सिलाई नाही। तू हो, पता नहीं का का बात करत है। अच्छा, लावा दिया। देख ली भैया, चेक कइ ली, हमें तो एन्हन दोनों बहिनी के ऊपर पैसा के विश्वास नाहीं ना, एन्हन कुछो भी कइ सकत है। अरे जीजा, पिया पियासा रहे का, वो पनिया में देखत हा झांकी झांकी? अरे सड़वाइन, पनिया के थोड़ी अजीब लागत बा, एमा कुछ मिलाई उलाई तो नहीं है? अरे तुहू जीजा, पता नहीं का तोहरे दिमाग में बैठ गया बा, आ पनिया में हम का जहर मिलाई दियब? जहर? अरे जहर मिलाया है एमा? अरे जीजा, तुहू कैसे बात करता है? अरे ताजे पनिया तो लावत है नलको चलाई के। अच्छा, सही कहती है ना सड़वाइन, झूठ तो नहीं बोलती है? अरे जीजा, सही कहत है, सही कहत है, राम दे गंगा माई कसम। अच्छा, कसम खाती है तो चला ठीक है। अरे मोरी माई, हमरे जीजा मिर्गी तो ना आवत बा? अरे मोरी माई। अरे सड़वाइन, अरे सड़वाइन। अरे, अरे सड़वाइन, अरे। अरे छेदी, छेदी काका, मिर्गी नहीं ना। अरे का भा भौजी, काहे रोवत हा? काहे गोहार लगाए रही? अरे मोरी बप्पा, ई बनवारी भैया के मिर्गी आवत का? अरे, अरे सारे सुखी ललवा, सारे। अरे दुलहिन, जल्दी से कुछ करा, नहीं ते बनवारी निपुर जइहैं। अरे सारे छेदी, छेदी का। दुलहिन, दौड़ के जा, चमड़ा के जूता या चप्पल हो, जौन कुछ भी लेके आवा। अरे सारे छेदिया। लेके आ चमड़ा के जूता हो दुलहिन, तब ई मिर्गिया ठीक होए। अरे चल बोला माई। अरे छेदी काका, कहाँ से लेके आई चमड़ा के जूता चप्पल? हमारा तो सब फाइबर वाला पहिरा थे। सुखी ललवा, तैं जा अपने बाबू वाला चप्पल ले आ तो, जौन चमड़ा वाला पहिरा थे। अरे छेदी काका, तू हमरे बाबू वाला चप्पल मंगावत हा। अरे वका 2 साल से धोए नाय हैं। अरे सारे सुखी ललवा। दौड़ सारे लेके आ, अरे उ और ज्यादा फायदा करे, जल्दी से ठीक होए मिर्गिया। अरे छेदी काका, वका सूंघ लेइहैं बनवारी तो मरी जइहैं। अरे सुखी ललवा जाई ना। सारे ते जात है सुखिया कि ना, जल्दी से चप्पल वाला आवे। अरे सारे छेदिया, अरे छेदिया सारे। अरे सारे परसलिया मगरुओ के मिर्गी आ रही, तो भाई तोरे बाबू के चप्पलवा सुंघावेगा तो सही होइगा। अरे सारे छेदी, छेदिया काहे बौरान है? अरे जा सुखे भैया लेके आओ चप्पल जल्दी से, बड़ा वाला, जल्दी लेके आओ, सुंघावा इनका, जल्दी से ठीक होए। अरे भौजी, उ चप्पलवा बहुत खतरनाक बा। मगरुआ के मिर्गिया तो सही होइ गए रही, लेकिन सारू 2-4 दिन में मरी गवा हा। अरे सुखिया, हे कानून ना बात सारे ज्यादा। जवन कहा था सारे लेके आ जल्दी, चमड़ा वाला चप्पल लेके आ जल्दी, फटा से जा। अरे सारे बुढ़ावा, अरे बुढ़ाऊ सारे तुमका हम। लेके आ सारे जल्दी से चमड़ा के चप्पल। मिर्गी भगावे के हमार 80 साल का एक्सपीरियंस बा। दुल्हन हो, जा भौजी कहत हा, तो जात है हम का। जमोट के पकड़े रहे, हमार कौनो गारंटी ना रहे। अरे सारे, अरे छेदिया, अरे मिर्गी ना। जल्दी पकड़ा हो दुल्हन, झटका बढ़त बा, देखत आहा, दौरा बढ़त बा इनके। हाँ दुल्हन, जमोट के पकड़े रह जायु, छोड़ियु ना अक्काऊ। अरे चलो बलाग माई, हमारे। रुक जा, हम सारे क हथवा पकड़ी। अरे, अरे सारे छेदिया, अरे हमारे मिर्गी ना आवत। अरे बनवारी बेटवा, बस 5 मिनट और, 5 मिनट और सहा, बस। आवा दिया चमड़ा वाला जूता, अब्बे देखा, एक दान सुंघाव तोहार मिर्गी फिरगी जिंदगी भर की ताई गायब होइ जाए। अरे सारे बुढ़ावा बौरा नहीं सुने। अरे सारे मिर्गी ना आवत हमें, मिर्गी ना आवत बा हमें। सार कहाँ चला गा सुखवा, अभी तक ना आवा। अरे गोहार लगा, अरे भैया, अरे गोहार लगा, बचावा इन्हन से। ई लिया छेदी काका, बहुत भयानक गंधात बा। अरे सारे सुखिया, अरे सारे ई चप्पल है, अरे सुंघाइस ना हमें, ना बहुत मारब। सुंघाव बे सुखिया जल्दी से, बनवारी सुंघाव चप्पलवा सारी जल्दी। अरे नहीं, नहीं रे, सारे सुखिया बहुत मार, सारे चप्पल बाबा, सुंघाइस ना। क्या सुंघा सारे जल्दी? लिया बनवारी भैया सूंघा। अरे सारे सुखिया हटा, अरे सारे मरी जाब। अरे मरी माई, अरे हटा, अरे सारे सुखिया नाहीं तो बहुत मारा सारे। अरे। बस बनवारी बेटवा, थोड़ी का सूंघ लिया, अब मिर्गिया सही हो जाए। अरे मरी माई हो, बचावा गाँव वाले। अरे सारे इन्हन पगलाई गा हैं। अरे सारे बुढ़वा, छोड़ हमाए। लागत बा मिर्गिया सही होती बा हो। अरे सारे सुखी ललवा, छोड़ हमाए। अरे सारे मिर्गी ना आए बा हमारे। सुखी भैया थोड़ी कम सही से सुंघाया, थोड़ी देर तो सुंघाया तनी मिर्गी और ना आवे बादी में। अरे मटकी हतिया, हमें मिर्गी ना आए बा रे। अरे झुझुनी पकड़े रही, हटा, छोड़ हमार गोड़वा। अरे छेदी काका, छोड़ा हमाए। अरे सारे मिर्गी ना आए बा हमाए, सारे झुझुनी पकड़े रही। हाँ, हाँ, बस बेटवा तोरी को सूंघा। अरे सारे छोड़ हमाए। अरे सुखिया सारे हटा ई चप्पल। अरे सारे कौने जनम के सारे ले आया है चप्पल। अरे मरी माई मरी जाब। हमारी जान बनवारी ठीक होई गई। हटाए ले सुखिया, अब हमारी जान ठीक होई बनवारी। ठीक होई गई चुलबुला पापा? हाँ दुल्हन, लागत बा बनवारी ठीक होई गई। छोड़ा जाब। सुखिया हटाए ले चप्पल अब सारे। भगवान के बहुत बहुत शुक्रिया हो रे चुलबुला पापा, सही होई गए। उठा बनवारी बेटवा, अब तो मिर्गिया सही होई गई ना? रह जा सारे, उठाई दिया। सारे कब से चिल्लात है कि हमरे मिर्गी ना आए बा, मिर्गी ना आए बा। सारे झुझुनी पकड़े रे बा हमरे, पानी पियत रहन झुझुनी पकड़े बा, लेकिन सारे तनन चमड़ा के सारे जूता सुंघावत है सारे 2 साल पुरान। रह जा सारे, रह जा, अब तोहरे सबका हम बतावत।